ए, सरवा नहीं। बड़ा दुपहर होइए, सबेरवे निकला रहा होइत। ला दही, दही लैला हो। केहर चली पहिले? हो माखन चोरी में कन्हैया गइले गिर हो, यशोदा मैया रोवै लगली। माखन चोरी में कन्हैया गइले गिर हो, यशोदा मैया रोवै लगली। रोवै लगली हो मैया, रोवै लगली। भागा भागी में कन्हैया गइले गिर हो, यशोदा मैया रोवै लगली। केहू के दही चाहे हो? ला दही। ए, लड़किया खाए सयान होइ जाए, बुढ़वा खाए जवान होइ जाए, मेहरारू खाए लवंडिया बन जाए। अरे का भौजाई, दही वही ले जाबू? न ले जाबू? ए, दही ले ला हो, ला दही, ला दही। का बाबू, दही चाहे? नाही। तबीयत ना ठीक बा का? नाही, नाही। चल अच्छा, दवाई उवाई ले ले तब। हाँ, ठीक बा ना? हाँ, हाँ। और समाचार ठीक बा? हाँ, ठीक। चल अच्छा, ठीक बा। ला दही। अरे हमरे दहियवा का बड़ा परचार बा, ए, ए, जौनपुर। ए, दही वाले, ए, रुक, जाओ। रुक। कैसे दे दही? 50 रुपया पौआ दे भैया। 50 रुपया पौआ? भैया, बड़ी महंगाई चलत बा ना। चल, चल, छोड़, आधा किलो दे तई। हाँ, आधा किलो तौला जल्दी से। आधा किलो जल्दी से दे। सारे 1 रुपये देबे ना करते, खाली उधार खाए के बैठ जाही। ए, का सोचा था, आधा किलो तौला जल्दी से। अच्छा भैया, और कुशल मंगल ठीक बा ना? कुल चकाचक बा सबके। चकाचक। अच्छा, एक चीज बतावत जा। हाँ, बोला। अबहीं तक तू सबे जौन हउए दही जब जब मांगे रहे, हाँ। देहे है कि ना देहे? एकदम दनादन देहे है। देहे है ने? हाँ। तो जानत भैया, इधर आवा। बोला। आजुक दही तो होई ना, ना भैया, भगवान कसम। सही बताओ। इतनी खट्टी, इतनी खट्टी बा ना, जैसे नेबुआ। तब ना चाहे, ले जो बेच, जो ले जो बेच। कहो राजू, तू इतना हट्टा कट्टा है, तुम्हें और कोनो काम धंधा ना मिलत है? ये गाय भैंस दही बेचत है तू? अरे भैया, एक बात, दही और गाय भैंस बेचे वाला, चरावे वाला कहाँ पहुँचा, तोहे कुछ पता बा? कहाँ पहुँचा है? अरे ना पता बा त कम से कम मोबाइल में देखा के कहाँ पहुँचत, कहाँ ना पहुँचत है। हैं? सैया यार अब गइले ना। ओ, केसरिया। सज पर, हाँ, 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 हाँ। चलिए, अच्छा भैया। हाँ, जा, जा, चला। बेच ला, जा। अच्छा, बढ़िया दही जमा लिया के दे। चला, ठीक बा, जौन दिन बढ़िया रहे, जौन हो लिया के तोहे सब कुल दे देबे। हाँ, चला, ठीक बा। हाँ। उजरा सार नहीं दे, खाली फ्री में खाई ले ही, और पैसा देखो जौन हुआ कहीं परसाओ। आज सही मुर्गा बनाए है सारे, अब ऐसे ही रोज करब। भैया हमार दही एकदम खट्टी बा, और खट्टी के नाम सुन के तो लेबन करही। बहुत सही, जा सरऊ। घाम भजात बेरा उबेर सरवा, अब एक्कौ पौआ दही बेचान नाय। जल्दी से न बेचाए, दही गल कुल पानी होइ जाए। कैसो भी कइके हमें तुरंत बेचे के होए, नहीं कुल दही गड़बड़ाई जाए और खट्टिए होइ जाए, पानी होइ जाए कुल। अरे दही चाहे हो केहू बा? ला दही। हाँ, हमें चाही। चाहे भौजाई? हाँ, कैसे पौआ है दही बतावा? ज्यादा ना, खाली 50 रुपया पौआ। इतना महंग? अरे का भौजाई, 50 रुपया तोहे बहुत ज्यादा लागत है। तब का? अरे गाँड़ फाट जात है, भैंसी गोरुन के जौन हो, कोयर पानी करत करत जौन हो, तोहे 50 रुपया ज्यादा लागत है। गाँव में बाटू जौन हो, 50 रुपया पौआ मिल जात है, सिटी में जौन हो, 1000-1000 रुपया पौआ देत हैं। तोहे कुछ पता बा कि नाहीं पता बा? ले आवा, अच्छा, दे, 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 दे। 50 रुपया पौआ देब, लेकिन चाहे कि ना चाहे? देख ले। रुका, पहले ई दहिवा भैंसा के भैंसी के? बाबा जी, घंटा खाओ। भैंसा के दही होत है? हैं? भैंसा के दही ना हो, चलो सही है। चल आज के राखत, पागल खाने। है पकड़ा। झाँका जिन, थूका जिन हमरा दहिया में। सड़िया सुधा दहा। पैसा बा? चला। ए, रुक, रुक। अब हाथ छुआ जा तब। ले पैसा ले। का देखा सब जा? पागल रहा का सरवा? जय लक्ष्मी माई, बोहनी भय। दही त पानी भई आवत है, का जने का और जौन हउवे मिल जाते ने। ग्राहकी बढ़िया से कह देंगे, हम सेंकी देई। केहू देखात नाई बाटे। केहू बा हो, दही वही चाहे? लागत के। का ले हा? दही ले, पूछा अपने मम्मी से लेही। रुका रहा, लिया का? चल मम्मी। का बेचत हा? अरे भौजाई, दही बेचत है। अरे बैठे, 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 बहुत सही मौके पे आई है, बैठे। का खड़ी हो, जा लेके और झाड़ू मार दिहू। और भौजाई, समाचार ठीक बा? समाचार एकदम ठीक बाटे। घरे रहा पूजा और हमके दही के जरूरत रहा और सही मौके तू आओ गया है। का बात करत है? सही कहा थे। ऐ दहीवा दिखावा आपन। आजुक दही भौजाई एक नंबर के। का बात है? एकदम महकत है। दिखावा तनी। देख ले, देखत हऊ, एक नंबर के दही बा। तनी गर्मिया के वजह से खाली पनियाई गई बा। अब पनिया न चाहे जौन, हमका तो पूजा करे के एक पाव चाहे, कैसे देत हा? उहे पुरनका रेट बा भौजाई, 50 रुपये पउआ। अरे बाप रे, ई तो आसमान छुअत है। अरे का भौजाई, अब तो हम ऐसे काबू जो ना। गाँव जवार के वही बताओ, 50 रुपये पउआ देत है। अब मैं तोहे दही क हाल ना पता का भाई, चली जा बाजारे में। बाजारे में का हो जाए, पहले हमार सुना, हमरे यहाँ अगर हमार भैंसी बच्चा दिए होते तो ओका फ्री में दे देती एक एक भगोना। वो खाली कहाए के बात हो जानू भौजाई। अब वहाँ चली जाबू बाजारे में ना, तो 500 रुपया पउआ दही मिले, तो 500 रुपया पउआ। और ऐसन दही उहउ न रहे, एकदम पानी ऐसे करबू जौन हो, जैसे एकदम गलगलाए के पानी रहे, वैसे जौन हो पानी के नहीं दही मिले। ई तो देखत हूँ एकदम एक नंबर के जमी बा, खट्टी एक्कौ परसेंट ना है। तो कुछ कम बेसी करा। अब तोहे जब कम कराइबू भौजाई, तो दूसरे का कही। जा लियावा बर्तन उर्तन लियावा जौन हुए। अच्छा ठीक है, चली। रुका हम लेके आवा। हाँ, हाँ, लियावा। बड़ा घाम हो सरवा। एक काम करी, आज इन्हें कुल दही बेचब, इन्हें आज कुल दे के तबे चलब। कहाँ जाबे इतने घाम में? ला दे एक पाव। और भौजाई, घर के समाचार ठीक बा? भैया कहाँ बाटेन? भैया कमाए गए बाटे ना, थोड़ के ठीक ठाक ना चलत रहा माहौल, तो हम कह रहे के पूजा पाठ करवाए दी, का पता सही हो जाए। का करबू भौजाई, बड़ा जमाना खराब हो गया। जमाना खराब जवन बा, बटबई की है जवन हो गई, पैसा कौड़ी बड़ी तंगी चलत घरे घरे। लेकिन तू तो एकदम चमकत हऊ, हमें लागत भैया कमात हैं झोरम झोर। अरे ना भाई, का हैं? ऐसा कुछ नहीं है, अब भाई बात ही। ले अच्छा भौजाई जवन हो गई। जवन दिहे हैं। हे भौजाई। नीचवा से दिहे, देखा। हाँ, चला के देत है। इतना अंधविश्वास वाला समय आ गया भौजाई, क्या बताई तुमसे। का भाई? अरे, आज जौन घुरहू बाटे ना, हाँ, हाँ। उनकरे घरे रहा कथा। अच्छा। तो उनकर जौन हो मेहरारू कहा हमें जौन हो लिया के दही दे जा, दही लेके उनकरे घरे गए, तो हमार कुल दही ले लिहिन। अच्छा, अच्छा। अब पूरा दही ले ले रहेन जौन हो उनकरे घरे कथा पूजा रहत, आज आवत रहे तो हमें बोलाइन है, बोलाए के हमें जौन हो पैसा दे लागिन 500। काहे के? हमके भौजाई ई क्या हो, कैसन जौन हो गए पैसा देत हऊ हमें, तो हमार गोड़ो धरे लागिन, हमके भौजाई ई क्या हो। अरे दहियो का पता ढेर निक होए ने। बतिया उ ना है, बस सुना पहले तो कहा हमके भौजाई का आखिर बात का हो। कहा था भैया वो दिन तहार जौन हो दही हम कुल ले ले है और उही से पूजा पाठ करवाए, हमार पूरा परिवार खाएस। संझा होत होत ले फोन आई, हमरे जौन हो आदमी के लग गई नौकरी। तोहरे दही में भैया कौनो जादू हो। हम कहे का भौजाई, अरे हमरे दही में कौन जादू बा, नसीब रही होए, नौकरी सोकरी लग गई। अब तोहई बतावा, हमार दही खास केहू के नौकरी सोकरी लागत है कि केहू के लगे? गजब गजब जमाना भौजाई। हला ला हम जौन हो चली। कहा था दहीवा हमहू पूरा दे देता, हमरो घरे मजे के लड़किया बच्चा हैं, खाइए। अब मान ला पूजा में लग जाए, फिर कहीं मम्मी रच के दही दे, मम्मी रच के दही, कहाँ से देबै? तो हम पूरा लेबू? हाँ, पूरा दे देता ना। तो एक काम करा भौजाई। का? हला ला, जौन हउवे पूरा दही तू ले ले और लियावा पैसा जानो, ऐसे हम चला जात है बाजार। ले जा तोहूँ जौन पूरा दही ले जा। कहा भाई, बर्तनवा ना ले जाबा का भैया? अरे का भौजाई, हम अपन बर्तनवा ले जाबे? आए तो कहत है। घसकावत रहे तोहे जौनो हमके, जाबू घर में कुरै के लिए, हमार बर्तनवा देबू? नहीं, नहीं, कुरवा, कुरवा। ले भाई, जब ना कुरैबू तो हम जो है दे देत है, ले, ले जा। कहा है भैया, नौकरिया उनका सही में लाग रही है? ए भौजाई देखा, 500 रुपया केहू के शौक नाई लगा, केहू फ्री में दे दे। हैं? अब बोलाए के हमें जौनो 500 रुपया देबो करिन, हमार गोड़ो धरिन, पता नाई भाई का भा, का नाई भे। हैं? अब वो नहीं जान सकत हैं, आज के जमाने में 1 रुपया केहू फ्री नाई देते। नहीं, तब नौकरिये तो लागे हुए ना, तबे देत हैं। ले, ले जा, जवन दही में एकदम जा, खाए के लकलकाबू, खूब पूजा पाठ करा, ले जा। हाँ। कितना भा भैया? भौजाई देखा, ये कुल 2 किलो बा। अच्छा। तो होत कुल जौनो 400 रुपया होत। अच्छा। हाँ। आए कुछ कम कर भैया। देखा भौजाई, घाम बहुत ज्यादा बा और एक नंबर के दही तुम्हें देहे है जानू। अच्छा, ठीक है। हाँ। 400 रुपये छुट्टा नहीं बा? नहीं, अगर छुट्टा होते तब का। कौनो बात ना, हमरे पास छुट्टा बा। कहाँ अंदर वो वही धरे। ले भौजाई, 100 रुपये दो अपन। अंदरवा जेबा लगवाए है ने। अच्छा, अच्छा, नहीं सही। कहा था, नौकरी लाग रही भैया? फिर भौजाई देखा, वही पूछा था, हम अंधविश्वास पे भरोसा ना करी। अच्छा। हाँ। ठीक, ठीक भाई, चला। हाँ, ठीक। राम राम भैया। ठीक, राम राम। बेटी।